सासु मोरी बीनै ससुर बिनवावे, सासु मोरी बीनै ससुर बिनवावे, सैया मारे सन कारी भीतर चला, सैया मारे सन कारी भीतर चला, जामुन चुए अंगनैया बीनन चला, जामुन मा चुए अंगनैया बीनन चला। जेठ मोरा बीनै जेठान बिनवावे, जेठ मोरा बीनै जेठान बिनवावे, सैया मारे सन कारी भीतर चला, सैया मारे सन कारी भीतर चला, जामुन चुए अंगनैया बीनन चला, जामुन चुए अंगनैया बीनन चला। देवर मोरा बीनै देउरान बिनवावे, देवर मोरा बीनै देउरान बिनवावे, सैया मारे सन कारी भीतर चला, सैया मारे सन कारी भीतर चला, जामुन चुए अंगनैया बीनन चला, जामुन चुए अंगनैया बीनन चला। बड़की भौजी क तो हमरे काल से भावे नहीं मिलता है बहिनी। काल से बड़की भौजी क हमरे ओहदा ज्यादा ऊंचा है। जान पड़ता है कि अब बड़की भौजी क हमरे धुअती अकसवा में झुराए। देखा कई दिन अम्मा हमारन का छोहात ही। जहाँ यहरी से वहरी कुंजी घुमाए, तहाँ गई टाँय टाँय फँसी हैं। बहुत अम्मा के नजर में बहुत नीक बनती हैं, तो नीक बनी है। का बताई मोर बहिनी, ये देखत हा चाय, आ चिप्स तल के धरे यही। देखत हा बहिनी, आ दाल का अदहन, आ चौरे के अदहन धई देहे यही। अब चली बहिनी, जल्दी जल्दी बनाई ली। आ जाई लइ जाई बूढ़ा का चाय नाश्ता दे आई, तब तक चाय पर और चिप्स तल के, तब तक हमार बूढ़ा खाए वाए, तो वही लागे आई तो खाना बनाई बहिनी। जानू, का बताई मोर बहिनी, हमार बूढ़ा काल से एतना मनहंग हैं कि हम तुसे का बताई हमसे। अब जवन मांग लेब बूढ़ा, तवन तवन तैसा तो हमका दइन दइहैं। इहे चांस मिला बा बहिनी, बूढ़ा से कुछ मांगे की ताई, है नाही तो मैदान छोड़ के भागब ना बहिनी, जरूर से जरूर ठिकुआई लेबै। बिगर बूढ़ा से कुछ लइ लेहे मानब ना, चाहे जवन होई जाए। बूढ़ा से आज मांगब जरूर, देखी तो बूढ़ा दियत ही। ऊपरा ऊपरा बहिनी हमें मोहात ही कि अंदरवे से मोहात ही। का जानी ललकी दखिनाही का मोहात ही कि हमही का ज्यादा जीव दियत ही बूढ़ा हमार। अरे आज पता लाग जाए मोर बहिनी, आज आपो सबही देखत जाए भैया बहिनी हरा, बूढ़ा केका ज्यादा मोहात ही। सच्चाई तो पता लगाए के मानब, चाहे जैसे पता लगाई बहिनी, बिना सच्चाई पता लगाए जे मानब ना। बहिनी जान जाब कि बूढ़ा जब हमका ज्यादा मोहात ही, तो वही लागे ललकन हो दखिनाहो के बताउब। बहुत ज्यादा बहिनी वनका आकाश मा धुअती झुरात है। यह साइत पे हमका पूरा जान परत है कि जैसे अपना सब जनी होई गे बाटी धतुरा का पड़ाइन। बहिनी जब से नैहरे से आइन लौट के, तब से सब जनी हमसे बोलबई नहीं करती पंचमी से। जानी बहिनी, तो ऐसे जाए ना बोलिहैं तो नाही सही, का करी? चली एनहु के लइके चली, चार हाथ पगहा लइके चली, है नाही तो। ऐसे बहिनी बरसात महीना न कहूँ पहुड़े के गली न कहूँ बैठे के गली, चार जनी के लइके जाई और यह कहे का हुआ कि हे बहिनी, अपना त अउबे करत ही, अपने देवरनिया का बटोरे आवत ही, जेका न खराब लागत रहे, वहू का खराब लाग जाए। मुला इनका काव कही दू जनी का, जब से आयन बहिनी, मोहे से नाय बोली एक्का जनी, नैहरे से लौट के। त जाए बहिनी, चाहे बोले, आ चाहे ना बोले, हम बोलौबो ना करबै। बूढ़ा त मनहंगी नहीं है बहिनी, ओनही से मौका का फायदा उठावे का बाय बस। हाँ, नाही तो। ले जाई चहिया चिप्सिया दे आई, तब तक बूढ़ा हमार खाए, त वही लागे खानवा बनाई। पूछ ली से काव बनाई, दलिया का दहनवा धरे ही अबही। ज्यादा बस कुछ बनाए ना न बहिनी, नहीं तो बूढ़ा कहिए कि हम यक्का खाए के मन कहत है, पता लागे हम दाल चूरे के धई देन, त वहू में दूसर में मूसर करे के परे। हाँ, नाही तो। ऐसे बहिनी पूछ लियब त भले रही, छुट्टी पाए जाबे एक दाई बनाए के, नहीं त बूढ़ा जौन मेरिया है हमार बहिनी, बिना दुई दाई बनाए बनवाए, उनके चले ना बिना खाए उ चीज, जौनी चीज के मन दौड़ लियत है। अरे दैया, हमार भौजी बड़कनी बहिनी, यही तो पूरा लागत है। अरे अम्मा का तो अपने बस मा कइ लेबे बाटी। मुला हुवइ ना दियबै अपने बस मा। जात ही मझली भौजी का और छोटकी भौजी का, जात ही बलाए के लइके आउब। जात ही बहिनी, देखी थी का आज भौजी मांगा थी अम्मा से हमरे, कवन यस सामान आए मंगइया बाटी हमरे अम्मा से। आज पता लगाए के मानब। और छोटकी भौजी का, आ बड़की भौजी का भर दियबै कि हे भौजी, तुहूँ का हिस्सवा मिले के चाही, तुहूँ का, कहा तुहें हिस्सा ना चाही, जौन बड़की भौजिन का अम्मा सब दइ दियतिया हैं, तुमका तो कुछ दियतिन नाही ना। ऐसे भरब, तीनों के जनी में कैद करा दियब झगड़ा बहिनी, वही लागे। तब फिर अम्मा के हमरे मुँह नोचा जाई, तब वही लागे अम्मा से पूछब कि का अम्मा, एक पतोहिया के तो बहुत मोहातू, एकही का काहे नाही मोहातू? देखी थी भौजी कैसे अम्मा से मांगा थी, तो देखी थी अम्मा कैसे दिया थी चुप्पे चुप्पे चोरा चोरा। इनका तो हम जानत रहे मटकना का बड़ी सीधी है, मुला तो ये तो घुन घुन साँपिन निकसी, ये घुन घुन साँपिन निकसी बहिनी, ये तो काट लइहैं तो लहरिया न दइहैं, मौका दिया के चौका मारती हैं चौका। हाँ नाही तो। जाई बहिनी, बूढ़ा का दइ आई चिप्सिया चहिया खाए, वैसे बूढ़ा से बहिनी बतलाए आई, जवन मांगे के बा फुसिलाए के। देखी तो बूढ़ा काव कहा थी, बात चलाउब एक दाई, ओके बाद फिर खानवा लाउब हियाँ बनाए के परसब, खवावे लागब तब फिर बूढ़ा के टेमुआउब। हाँ नाही तो आज बूढ़ा के फुसिलाए लियब, चाहे जैसे फुसिलाए। आई हम हियाँ चुपे भाग जाई, नहीं तो अब चहिया आ चिप्सिया लइके अइहैं, जात इहाँ दिए बड़की भौजी अम्मा का, तो यस ना हुए देख जाए बहिनी, कहाँ चुपे चुपे नंदेऊ सुनत यहाँ। ऐसे बहिनी हम चली जाई इनसे, इनके उठे से पहिले, काहे से कि नहीं तो एकर नजरिया मोटकी के बड़ी तेज है, नहीं बहिनी पड़ जाए तो यो हमरे जीव का खइहैं से लगाए दे। उड़ते बकुला जिन मारा कन्हैया, उड़ते बकुला जिन मारा कन्हैया, बागा मा मारा बगैचा मा मारा, बागा मा मारा बगैचा मा मारा, नेमुला पै छुपा जिन मारा कन्हैया, नेमुला पै छुपा जिन मारा कन्हैया, उड़ते बकुला जिन मारा कन्हैया। अम्मा, ओ अम्मा, हने लिया चिप्सिया चहिया तल लाइन, लिया खाई लिया। तल लाई बड़की दुलहिन, चला भले बहिनी बनाए लाई। लावा चहिया वहिया पी लिया और दुइ ठी चिप्सिया खाई ली। तो वही लागे जाई देखी तो धना में दुनिया न ऊ है गबा झूसा ऊसा जाई निराय जाई बहिनी मजे मजे। भले रहा छुट्टी पाई जाई, नहीं तो हमार धान बड़ा बड़ा होइ जाता, निगरे उंगरे तो माछी लगी है। लावा नाश्ता वास्ता कैली तो जाई खेते से आने का। अम्मा लिया कुछ खाए पी लिया, नाश्ता वास्ता कर लिया तो जा, कि जौन है कुछ देरी निरावा, अपन भूख भी तो ना लागे, नहीं तो जाबू तो तुरंत जाबू, भूख लाग जाए, भाग अउबू घरे का, ऐसरे कुछ देरी निराबू तो। हाँ बड़की दुलहिन सही कहती है। अवै दुइनो कहाँ गई बहिनी? जौन बाटी दुइनो मझली और छोटकी, उनका ना पता रहता आजकल काव करत ही। अरे अम्मा लिया तू नाश्ता करा, होइहैं कहूँ दू जनी आपन। का जनी आजकल उनका दू जनी के भाव नाही मिलत है अम्मा, ना हमसे बोला ना हम बलाई। जानियो अम्मा, तो का बताई कहाँ बाटी कहाँ ना, आपन कहूँ गाला दाही में लाग होइहैं, कहूँ बहिनी दीदी करत होइहैं। अरे बड़की दुलहिन जाए दे भतार काटिन का जहाँ जात हूँ, जाए जैसे करती है ना वैसे इनके साथे हमहू करबै, घबराए ना। जैसे इनका सबका चाल रहे वैसे हमारा काम रही, चिंता ना करे भतार काटब। ये दू जनी जवन अपने मन के भय बाटी ना, जब से तू चली गई बहिनी नैहरे तब से ये दू जनी फूली बाटी, तब से फूली बाटी है। तू इनका लई ना गऊ, अकेले तो चली गऊ, ऐसे फूली है। तो जाए चली जाए, अब इनका आना इनका ना पठाउब नैहरे, जाए चली जाए, इनका रहे के जरूरत ना है ना, इनका ना कहब रहा ना कहब जा। का करी अम्मा, तू ही बतावा। अब इनका दुइ जनी के हम यही से ना कहन कुछ कि चला ना चला, अपने तू ही कहत रही हूँ कि जा तू चली जा, और घरे केहू रहवैया ना है ना। अब अकेले सब बिटिया आवत हैं सब जनी, हमार के बनाए खवाए, तो हम कहन चला बिट्टी हरे आवत हैं, ये दुइ जनी रहे, हम अपन चली जात ही, का करे का लई जाई। वही के ताई अम्मा हमहू से फूली बाटी, बोलती ना दू जनी, जानियो। हमहू कही चाहे बोला चाहे ना बोला, जा। का कौनो जरूरी रहा कुल घरे चलिन जाई, केहू घरहू त चाही रहे का। अब अहिना जौन है तू बूढ़ पुरानिया है के का का अकेला करतू बिट्टी, अरे दुइ दिन की ताई आवत ही, त चला सब जनी टहल कर ही आवे तो। यही के ताई अम्मा हम कुछ कहे ना, चला बहिनी कि ना चला। अरे बड़की दुलहिन, वही के ताईं कोपी बाटी, उनका मतलब रहा कि हमहू जाई, हियाँ घरे टहल करे के नाहीं उनके सबके जीव कहत। दुइ जनी के घूमे में ज्यादा दिमाग लागत है, कारे में दिमाग नाहीं लागत। तो जाए दे, भतार काटिन का जाए नैहरे चली जाए, अब का आवइन का नाहीं ना। जाए अब, चाहे राखी के जाए, चाहे राखी के पहिले चली जाए, ना कहब रहा, ना कहब जा। इनका सब जनी का अब कुछ हम बोलबे ना करबे इनका दुइ जनी का। देखतिया छोटकी भौजी और मझली भौजी, देखतिया बड़की भौजी कैसे लड़ावती हैं तुमका अम्मा से, देखतिया। हाँ, अरे ये बड़की भौजी जौन है ना, अम्मा अपने कहे में कइ लेहे बाटी, तू जनतू नाहीं। जब से इनके भैया आए पंचमी का ना, जब से नैहरे गई हुआँ से आई, तब से इनका रंग दूसर होइ गा बा। अब तुसे कही त है दुइ जनी से, इनसे आगे ना रहबू, इनसे चाल चतुराई में तेज ना रहबू। ते देख लियो तोहरो जाजतिया जौन है, तोहरो धना अगुआई लेइहैं, जवन मनई है। जेठान जेठौत केहू केहू के होते नाहीं भाई पटीदार जानी। छोटकी भौजी और मझली भौजी, तू जानत हो अब हमार जेठनिया बड़ी नीक है ना, तो तहार जेठनिया नीक नाहीं ना, तहार जेठनिया पाए तोहरो हिस्सा लइ ले। जानियो, तहार दुइ जने के मनसेधू वही बहिरे में कमाते रहिहैं, चूतिया बना बना, हियाँ अपन अगुआई रहिहैं दुइ जने। सही कहतिया बिट्टी, एकदम सही कहतिया। ए मोटकना भैंसियऊ, बूढ़ा के नजर में हम सबही केतना गिर जाई, केतना गिराई दिए हमका दखिनाही का, कौनो पता नाहीं ना। एक दिन हमारा दखिनाही सब जेतना बा जौन कुछ घर दुआर लइ लेइहैं, ऐसे सिखाए सिखाए पट्टी पढ़ाए पढ़ाए बुढ़िया का। एका जान लिहू ललका जिज्जी, ये भाई, ये मोटकना जौन ये सोचत यहाँ बूढ़ा के जस बढ़ाए चढ़ाए बाटी ना, मने बूढ़ा के अपने कहे में केहे बाटी, ये होए दिए का नाहीं ना, एका जान लिहू ललका जिज्जी। इनसे कम नाहीं हमहू तुहू, इनसे आगे न रहा जाए। जानती है ललका जिज्जी, चला ये देखी का का खेलत, कौन कौन खिलाड़ी, इनसे आगे ने आगे खेला जाए, घबरान काहे बाटी है। अच्छा अम्मा, एक ठी बात कही, हमार बतिया मनबू कि ना मनबू? ये बड़की दुलहिन, काहे ना मानब हो? तू तो हमार जेठ बड़ी पतुआ है, तोहार ना मानब तो केकर बात मानब, बतावा बहिनी? कहा, कहा, का कहतिया? कहा तू एकदम कहि के तो देखा, काहे ना मानब तोहार बतिया बहिनी? ए अम्मा, हम तुमसे कुछ मांगा चाहित ही, हमें देबू? दे देतू तो बड़े बढ़िया रहा अम्मा। सही में कहत ही, बहुत उम्मीद लगाए के तोहरे लगे आई अही हम। मांगा, मांगा बड़की दुलहिन, मांगा। का मांगबू? मांग के तो देखा का तुका चाही, न देब तो तू कहू। का लेबू तू बड़की दुलहिन, तुका कबो कुछ देहे नाहीं ना, लेकिन आज देबे। तू मांगा तो एक दाई। अम्मा, हम इहे कहत रहेने कि दे देतू 1.5 लाख रुपया, तो अबकी अपने भैया के सोने का राखी खरीदी, तो हमें जौन हीरा लाग रहा था, हीरा वाली राखी खरीदी, तो अम्मा अपने भैया के ताई, अपने भैया के बंधैया ही, वही वाली राखी अबकी 1.5 लाख का। सहारा वाली दीदी फोन किहे रही अम्मा, तो वही कहत रही ही कि अबकी हम बच्ची हीरा वाली राखी खरीदे ही 1.5 लाख के, और वही वाली राखी भैया के बांधब, तू कौन राखी बंधबू बच्ची? तो हम कहेन दीदी का करी, हमरे तो तोरे केतना भाई रुपया है ये नाहीं ना, कहाँ से बांधब? तो कहत रही अपने बूढ़ा से मांगा, देखा का पता दइन दिए। हम कहेन ठीक है, एकदम आजमा के देखा बच्ची। अब हमरे तो बूढ़ा मुश्किल है दियब, लेकिन पूछ लेबै एक दाई। यही से अम्मा पूछत ही, अगर दिए के होत तो तोरे लगे पैसवा तो दे दिए तू, बांध दी तो अपने भैया के रखिया अबकी हम। अम्मा बहुत दिन से मन कहत है, सोने का राखी में हीरा लाग रहा है, हीरा जड़ा रहा है, उहे राखिया मन कहत है अम्मा बांधे का भैया के अपनी हमरे, हमें। अब बताई बड़की दुलहिन, मांगी तो बहुत जबर रकम, लेकिन जब हाँ कइले है यही तो दियबै, लेकिन एक ठी शर्त पे दियबै। उ शर्त हमार मानबू तबै दियब, नहीं तो दियब ना, एका जान लिहू। बतावा अम्मा, काहे ना मनबै तोहार बात? तोहार बात ना मनबै तो केकर बात मानब अम्मा? एकदा तू कहि के तो देखा कवन बात या, ना मानब तो तू कहियो। इहे कहत रहन बड़की दुलहिन कि दियब त रुपयवा, लेकिन केहू के कानो कान खबर नाय हुए के चाही, न रूपा बिट्टी के, न दुइनो मझली और छोटकी के, केहू के काने में भनक नाय पड़े के चाही कि जौन है हम पैसा देहे ही तुहका राखी बांधे का। हियाँ से लइके जाए, वहीं अपने नैहरे में खरीद ली, नहीं ढर्रा अर्रा में खरीद लिहू। आ हियाँ सोनार बलाए के राखी लिहू न दुआरे पर, नहीं तो सब तहकीकात करिहैं, कहाँ पायू रुपया, कहाँ तना पायू, कैसे खरीदियो। जैसे बहिनी, हम तुहका दइ देबै, अपन जायू खरीद लिहू, अच्छा? अरे अम्मा, तू घबरा ना, यकै चिंता ना करा, हम केहू से सांस न लेब, केहू खाना खान, केहू खबर न पाए। अम्मा, घबरा ना तू, केहू जनई न पाए कि कै रुपया हमका देहे बाटू तू। तू दिया तो पैसवा, ऐसे गायब करब कि केहू देखी न पाए पैसवे। चिंता ना करा अम्मा। का बताई मोर बहिनी, हमारे बूढ़ा हमका 1.5 लाख रुपया देत हैं। हम कबो सपने में नाय सोचे रहन कि हम 1.5 लाख रुपया पाऊ। और तोसे का बताई, अब हमार बूढ़ा दिए, चली बढ़िया नीक नीक साड़ी खरीद ली, पैंदा धोती पहन ली, खरीद ली लपकौआ झपकौआ 12-13 हजार के। ओके बाद जौन है, जौन बचा जाई अपने भैया के ताई हीरा वाली राखी खरीद ली खूब बढ़िया से, और बढ़िया पियवर किटली काजू वाली अपने भैया के ताई मिठाई ले ली, नंबर 1 के महंगी वाली। तो वही लागे राखी बांधे जा बहिनी, हमार दीदी बड़ी महंगी राखी लेके आवती हैं। वैसे बहिनी हमहू जा अपने भैया के ताई राखी लेके बांधे। जानू बहिनी, हमार बूढ़ा मान त लिही हमार बतिया। अब बड़की दुलहिन, कुछ कहती है का हरिया के मुँहा कहि के? दियबै बहिनी, घबरा ना, रुपयवा दियबै हो तुहुका। जे तुहुका कहि देहन, मुँह निकार कहि देहन, त तना करब। हमार बात के पक्की यही, कच्ची नाय ना। ये नाही अम्मा, कुछ हम कहत नाय ना। इहे सोचित है अम्मा कि हम सपने में नाय सोचे रहेन इतना तुम मोहात हो अम्मा। आज पहली बार जानेन कि हमार अम्मा इतना हमका मोहात ही। हमार सासू अम्मा, अम्मा सास नाई, हमार महतारी यही, इतना त मनई महतारी ना मोहाती बिटिया का अपनी, इतना तू अम्मा हमका मोहात हो। सही में कहत ही, हम सपने में नाय सोचे रहेन। उहे सोचित है अम्मा कि आज तू हमका देखा एक दाईं मांग लेन, तू हमका इतनी बड़ी रकम दिए क तैयार यहाँ। अरे बिटिया, फिर का करी, रुपया वही लगवा दई दी, लई जाबू धई लेबू कि जाए लगबू नैहरवा तब दियबे रखिया बांधे। आ जायू तो दिने भरे में, नहीं बिहान भरे टीएम रहे तो दिने भरे में लौटी आई बिटिया, नहीं तो बिहान भरे लौटू, हड़बड़ाए के ना लौटू आए। आ सुहतीले में जायू, कौनो हड़बड़ी नाय ना, जल्दी लौटी आई बिटिया, नहीं तो कहा आई ना, देखत या घरहूँ केहू करैया धरैया नहीं ना, दुइ जनी कौनो आशा नहीं ना, मुँह फुलाए रहत या बिटिया। का बहिनी, लै ली, नहीं तो बुढ़िया का पता मन घूम जाए। रखिया भाई दुइ रोज बाद यह है, ना दिए तो का करबै? यही लागे लइके धइली, छुट्टी पाई जाई कि जौने मांगे के ना रहे बहिनी। हाँ अम्मा, दे दिया तो भले रहता यही लागे कि नहीं तो ललकी दखिनाही देख लेइहैं, बाद में देबू, नहीं का पता बिट्टिन का नजर पर जा, केहू के नजर पर जा, तो बहिनी माया वही लागे ई महायुद्ध होए लागे कि तो उनका दिए दे दू, हमका तो एको रुपया दियबै नाही भाई। यही से कहत ही अम्मा, दे देते यही लागे धइली तो केहू जनी देखै न पाती भाई, केहू नाई ना। सही कहत यह बड़की दुलहिन, यही लागे दे दी, यही लागे दिया पर तुरंत के दान महाकल्याण हुअत है, छुट्टी रहे। आ तो हने लिया बहिनी, ले यही लागे रुपयवा, छुट्टी पाई हमहू अपने जीव के रोग से पाई जाई फुर्सत। अब मुला केहू से बहिनी बतायू ना, केहू जाने न पावे बस। हने लिया बड़की दुलहिन, लिया धइ लिया रुपयवा, लइ जाए के, केहू जाने न पावे कि जौने। ठीक है अम्मा, तू यकै चिंता न करा, घबरा ना, केहू जाने का, केहू के कानो कान खबर ना हम पहुँचाउब अम्मा हो, केहू जाने न पाए, तू चिंता न करा अम्मा, हम लइ जाके अस चुप्पे धइ लेब, अस गुड़ुम कइ देब, केहू न जान पाए। देखती है मझली भौजी, छोटकी भौजी, केतरी बड़ी रकम अम्मा दइ दियती है मोटका नौका। देखती है, ए तो मरिहे तोहार हिस्सवा जा जतिया सब दइ दई है, वही मोटकी के नौना कइ दई है। घबरा ना बिट्टी, भाई हमें जानती कहाँ है, भाई हमें जानती ना है। इनका यक्का दाई में ठीक कइ दिया भाई हम। लिए तो रुपयवा लइके जाए धारे तो कहूँ, तो वही लागे बतलाबे इनसे, घबराए नहीं।